चौकीदार, क्या समस्या है? पंचौ, पंचायत शुरू की जाए ना? हाँ, हाँ, प्रधान जी, शुरू करें। हाँ, हाँ, प्रधान जी, शुरू करा, शुरू करा, जौन कुछ करे को करा, घाम लागत बा। बड़के पप्पा, का भवा यार, काहे पंचायत करवावत है? गाँव देश हँसी। तै चुप रहो। तै का चाहत है, हम परान दे देई? ई मोटकी मानत नाही बाटई। अरे सुनिए प्रधान जी, सुनी हमार विपतिया ना। अरे प्रधान जी, हमार फैसला करा, नाहीं हम मर जाब। ऐसे कैसे मर जाबा यार? हम प्रधान हई, हमरे रहते हुए कैसे कुछ नहीं हो सकत? परेशानी का है, बतावा। ले सुना, अरे हमरे गैर हाजिरी में सुनाओ, सुनाओ, जौन फैसला होई, सब तोहरे पक्ष में होई। हम प्रधान जब तक हई, न्याय करब, और अन्याय केहू के साथे ना करब। ई नीली साड़ी वाली जौन मोटकी खड़ी बाटे प्रधान जी, हमरे गैर हाजिरी में ई नीला डब्बा लइ आए से। अरे त नीला डब्बा लिया से का भवा? अरे पीठ पीछे ई नीला ड्रम लइ आए के घरे में रखे बाटई, और हमार बतिया नाही मानते प्रधान जी ना। अबे यार, मुद्दे की बात करो बनवारी, गाना मत गाओ। अरे प्रधान जी, गाना नहीं गावत हई, रोवत हई। रो मत, रो मत, बतावा का भवा बा विस्तार से, तोहरे साथे फैसला होई, न्याय होई। प्रधान जी, ई सामने नीली साड़ी में खड़ी औरत जौन देखत हा, ये तो नीला डब्बा बा दू ठी। तही नाती प्रधानवा चश्मा लगाए बा तब नहीं देखात बाटे, आन्हर पेले बा का एकरे अँखिया में? अरे प्रधान, एक ठो नीला डब्बा बा, एक ठो नीली साड़ी में हमार मेहरारू बा। अच्छा, अच्छा, अबहीं समझ में आए। हाँ, तो समस्या क्या है यार? ई मेहरारू से हमका विवाह विच्छेद चाही। विवाह विच्छेद? ई का होता है बे? अरे तलाक लेही, तलाक, डाइवोर्स। पता नहीं एका के प्रधान बनाए दिए। दारू पिया के प्रधान बना है तो का होई? अच्छा, अच्छा, तो ऐसे सीधी भाषा में बोलो ना यार कि तुमको तिलाक चाहिए। तिलाक, तिलक उलक ना चाहिए प्रधान, हमका डाइवोर्स चाहिए। ड्राइवर चाहिए? ससुरा, गांव के मूर्ख जनता दारू और मुर्गा के चक्कर में कौनो भी अनपढ़ गंवार के प्रधान बनाई देत है, जौने के समझ ही ना पद। ई सारा जौन कहानी होत बा, हमका खुदे पता बा, हमके कम पढ़ा लिखा है। आई पढ़ लिख के ऊंचाई पे बैठा बाटे, नीचे उतार सारे के। का प्रधान बना है? देखो बनवारी, जो बोलना है खुल के बोलो, ये पंचायत है, तुम्हारा घर नहीं, समझे कि नहीं? अरे प्रधान जी, सीधा ही सीधा तो बोलत है, अब तोहरे समझ में नहीं आवत बा, कम पढ़ा लिखा है तो हम का करी? तुम एक प्रधान को कम पढ़ा लिखा बोल रहे हो, उचित नहीं है। मुद्दे की बात बोलो। प्रधान जी, हमका ये मेहरारू के साथे नहीं रहे के बाटे। काहे? अब यहाँ घरे में। यहाँ घरे में? अबे यार, ये तो हमारा घर है। मतलब बनवारी लाल के घरे में या तो ये नीला ड्रम रही, या तो ये नीले साड़ी वाली मेहरारू रही। प्रधान जी, हम तोसे कहत हई, ई नीला ड्रम घरे में रही तबे हम रहबै, नहीं हम ना रहबै। अरे, कोई पढ़ा लिखा होशियार बंदा है हमारे बीच पंचायत में? हाँ, हम हई। नहीं प्रधान जी, हम हई। ई कलुआ चौथी फेल है। काहे, ई वकालत करउबा का? हाँ, दरबार लगउबा का? तोहरे जब ना समझ में आवत ई सब पंचायत वंचायत के खेला, तो का बेर प्रधान बनले है? बस 2-4 महीना के और खेला बा, ओकरे बाद तोहका उ कुर्सी के नीचे उतार के फेंक देबई। आ हम बड़के पप्पा के लड़वाउब चुनाव। जितना मुर्गा दारू कटवावे के होई, उतना कटवाए देबई। जितना पन्नी बांटे के होई, बट्टी बंगली, उतना बंटवाए दे, चाहे खेत बेचे के पड़े, लेकिन तोहका प्रधान न रहे देबई। जब तू घरे के प्रधान, कौनो मामला नहीं निपटा सकता, घरे के झगड़ा नहीं निपटा सकता, बड़का प्रधान नहीं बना है। बनवारी लाल, ये तुम्हारे पीछे जो छोटा सा नीला कबूतर बैठा है, ये बहुत पक पक कर रहा है, इसको बोलो शांत रहे, हम प्रधान हैं, हम पढ़े लिखे चाहे जैसे भी हों, लेकिन हम अभी पावर में हैं। पावर का तेल ले, हमें उतार के जूता मारब, 20 जूता गिनब एक्को ना, समझे कि नहीं? यार बनवारी, तुम बताओ, तुम्हारा समस्या क्या है, ये बताओ। प्रधान जी, हमार मेहरारू हमका बहुत मारे से, हम ओकरे साथे ना रहबै। घरे में या तो ई नीला ड्रम रही, या तो ई मेहरारू रही, दुन से कई रही। घरे में नीला ड्रम रही तबे हम रहबै, नहीं ना रहबै। प्रधान जी, कहत हई, घरे में या तो ई नीला ड्रम रहे, या तो ये मेहरारू रहे। अगर नीला ड्रम घरे में रखे के कोशिश करी तो हम इनका तिलाक दे देब। अरे यार, तुम लोग ये नीले ड्रम के चक्कर में क्यों पड़ रहे हो, हाँ? नीला ड्रम, इसमें ऐसा क्या है, क्या खजाना छुपा है, तुम दोनों झगड़ रहे हो, हाँ? नीला ड्रम तुम दोनों को जिंदगी तबाह करने वाला है, ऐसा है, उसको उठा के रख दो हमारे घर में। लागत बा इनकर मौत निचकान बा, इनका पता नहीं बा। ए ठहरन भट्ठा गंवार टोपा, जाते चौराहे पे पान खाए के, आ फ्री में समोसा पेल के चला आवत हिन। हाँ, अखबार अखबार पढ़बे नहीं करते, समाचार पत्र, तो का होई? बनवारी लाल, तुम्हारे पीछे जला हुआ कोयला जो है ना, बहुत चिल्ला रहा है, बहुत चिंगारी फेंक रहा है, इसको समझाओ, ऐसा ना हो पुलिस बुलाना पड़े, इसको मैं पिटवाना पड़े, समझे कि नहीं? तू प्रधान है, यही तोहरे ऊपर तनी से दया आवत बा। आ जेल जमानत के झंझट ना होतइ ना, तो तोहका अब्बे हम पेल के बहाई देई, समझे कि नाहीं? तोहरे लगे आए हैं का घरे के पंचायत करे, फैसला करे बरे, आ तू आए निपोरा बासठ करता है। अरे घरे में अगर ई ड्रम रही, तो ई हमार मेहरारू ना रही, बस बात खतम, फैसला होइ गया। अगर ई ड्रम रहे घरे में तब हम रहब, नहीं ना रहब, फैसला होइ गया, बात खतम। अरे यार, जब फैसला खुद ही करना था तो हमारे पास क्यों आए? हमारा वक्त बर्बाद क्यों किए? टाइम खराब क्यों किए? हाँ? हाँ, टाइम तो वैसे खराब चलत बा। देखो बेटा, जितना बकबकाना है बकबका लो, जितना गरियाना है गरिया लो। प्रधानी छोड़ के अब की बार हम लड़ेंगे विधायकी, और जीत गए ना तो अपनी विधायकी क्षेत्र से उठा के फेंकवा देंगे तुमको उधर, समझे कि नहीं? और तुम्हारा जो झुग्गी झोपड़ी है ना, बुलडोजर चलवा देंगे, समझे कि नहीं? प्रधानी जीते का औकात नहीं बा, हाँ? सपना देखा था विधायकी के। बीडीसी वार्ड मेंबरी जीत जाई, इहे बहुत है अब की बार, देखब तोहार हम। प्रधान जी, हम तोहरे साथे हई। तई सारे सबसे बड़ा दुश्मन है गांव में हमार, तई तो रहबे करबे। अच्छे लोगों के दोस्ती करे तो अच्छा लोग में गिनती आवत है। हाँ, सही कहे, गदहा से दोस्ती करबे तो गदहा में गिनती होबे। प्रधान के साथे रहे ना, घूमे टहरे उनके साथे, प्रधान वाली फीलिंग आवत है। तू का जनबे? हाँ, तो सरऊ हम बाद में निपटब, पहले हम अपने घरे के झगड़ा निपटाए लेई, तब फालतू में हम आइ गए हियाँ। मोटकी सुन, झगड़ा झंझट में कुछ बा नहीं, एकर फायदा दूसर के उठावत बाटे, जैसे कि प्रधान। आई नीला ड्रम ही छोड़ छाड़ दे, फेंक दे, चल घरे, शांति से दुनो जने मिलजुल के रहवा जाए, समझे? हाँ बड़की अम्मा, बड़के पप्पा सही कहत हैं। हाँ भैया, हाँ, सही बात है, मिलजुल के रहा, झगड़ा पताई में कुछ बा नहीं। अरे यार, मिलजुल के रहना ही था तो क्यों आए हमारे पास, हाँ? तू सरऊ का चाहता है, हाँ, कि हमारे घर में फूटन हुई जाए, हाँ? गाली मत देना, प्रधान हूँ। घंटा का प्रधान है ससुरो, उतारब जूता वहीं बीसन जूता मारब। बड़का प्रधान बना है, प्रधान न रही, तोहार हम प्रधानी निकाल देबे सारा यहीं। झिनकू के पापा, गलती होइ गई हो, चला घरे, खाना बनाई खाए ला। हम चलत है घरे, हे ड्रम लिहे आया। मतलब कि इतना महाभारत होइ गवा, सुलह समझौता होइ गया, तब वो चलत की कहत या ये ड्रम लेहे आवा। 20 दाई समझाए दिया मोटकी, ई ड्रम रहे त तई न रहबे। बड़के पापा अगर आर्डर देता ना, तो इनका यहीं पेली देई। चुप रहो बे, पेली देई, पेली देई, हमेशा झगड़ा पता नहीं कुछ रखा नहीं बा। हाँ, हाँ, अरे यार, तू लोग कैसे उलझता हो? गाँव के प्रधान हैं, इनका हर जगह पहुँच बा, बहुत ऊपर तक पहुँच बा। तोहार लोग के घर दुआर बिकाई जाई। कुछ बिकाए या नहीं बिकाए, लेकिन तई सारे एकरे हाथे जरूर बिकाई गए। इनका नाम है पलटू प्रधान। जिधरे रुपया दे देन, उधरे पलट जाते ना। भाई, हम या मोटका केहू अगर खियाए पिया होए ना, वहीं के पक्ष में फैसला सुनाई देते हैं। सुख के मैं ये बोल रहा था, चलो यार, वो बगल में वो एक मौजा है, वहाँ पे पंचायत है, पति पत्नी का है झगड़ा, अलगौजी करवाना है। हाँ प्रधान जी, चला। वैसे प्रधान जी, चाह पिए के मन करत रहन। चलो चलो, वो झिंगुरी के गुमती में पिला देंगे। का सारे तोहन लोग अलगौजिये करावत है, का कहूँ मिलापो करावत जात है, हाँ? सारे पाप लगी, प्लास्टिक के कीड़ा पड़ी तोहन के।